के कहत है कपड़वा खाली वॉशिंग मशीनिये में साफ होत है? अब्बे देखो, एका हथवा से रगड़ रगड़ के अइसन चमकाइ देई कि वॉशिंग मशीनियो फेल होइ जाई। अरे बाप रे बाप, ई केकर सड़िया है जौन तै धोवे जाते भइया? ई तो माई के सड़िया नाय है, ना हमरे सड़िया है। ई तो लागत बा जैसे भौजी के साड़ी साया ब्लाउजवा तै धोवत है। तो का भा, तोरे भौजैया के कपड़वा धोवत हई? माई एतनी बुढ़ाए गए, लेकिन कहियो तो आज तक माई कपड़वा तै नाय धोए। अउ आज देखत है तै भौजी के साड़ी साया ब्लाउज बैठ के धोवत है। तो का भा, बैठ के धोवत है? ओकर तबेतिया तनी ठीक नाय बा, दिना भर कमवा में रेतान रहत है। आए तो है अपने नैहरवा, ई नाय बनते चल के तनी कमवा करवाए लेई। बैठे बैठे नैहरवा में खात है, लाज शरम तनको तोरे लागत बा? एक ठू सड़ियो तो नाय धोए सकत है अपने भौजैया के, जबकि तै देखत है कि ओकर तबेतिया खराब बा। तो अगर हमही ओकर कपड़वा धोए देत हई तो का होइ गए ओहमे? भइया, तै तो जैसे हमसे देवरान जेठान की नाई लड़त है। रोजे ना तोर भौजैया हमार कपड़वा धोवत है, तो अगर उ आज बीमार पड़ी बा, हमही ओकर कपड़वा धोए देत हई तो का होइ गए? कपड़वा हम धोए देत हई, एका ले जाके तै फैलाए आओ। लाज शरम तो तोका आवे के चाही, एकदम मेहर बसुए होइ गए का भइया? तै हमें कपड़वा धोवे देबे कि बकवास करबे यहीं? कपड़वा धोए के तोका देत हई, ले जाए के एका फैलाए आओ। जात हई हम माई से कहे, माई जब आए के चार ठो बतिया सुनाई तब तोका पता चली। मेहर बसुआ बना बा हमार भइया। यही मारे तो ई नैहरवा अइबे करत है। हमार मेहरारू हम नाय कपड़वा धोइब तो और के धोवे जाई? अपना तो कौनो कमवा करते नहीं, हमहू के नाय करे देई। गए बा माई से चुगली करे। का रे माई, त यही घामे बयारी में आए के घसिया छोलत है? घरा में तोर बेटवा बा, पतोह बा, ऊ सब काव करत हइन? ले तहीं घसिया छोल ले आओ। पगलाए गए है माई, चार दिन के लिए हम अपने नैहरवा आए हई, अब चली यहाँ हम कमवा करवावे। नैहरवा आए है तेकरे माने ते कौनो कमवा करवैबे नाही? एक महीना से आए के बैठी है नैहरवा में, कहत है चार दिन के लिए आए हई। बतिये बात पे तहू न तनवा मार दिए हम्मे। भौजैया तो हम्मे तनवा मरबे करत है, तहू हम्मे तनवा मारे लागे। ताना नाय मारत है बिट्टी हम तोका। नैहरवा आ है त अपने तनी मनी काम काज में हथवा बटवाए लिहा कर। घसिया नाय छोल के लइके जाइब तो काव देई गैया भैंसिया के खाए के? कुल चीज के ठेका तही लइके बैठी है। भइया उहाँ मेहर बसुआ बन के भौजी के साड़ी साया ब्लाउज बैठ के धोवत बा, और तै घामे बयारी आए के गैया भैंसिया के लिए घास छोल के लइके जात है। के साड़ी साया ब्लाउज बैठ के धोवत बा? भइया धोवत बा, और के धोई? का तोर भयवा धोवत बा? का करत बा पतोहिया? कहत बा ओकर तबेतिया तनी ठीक नाय बा। मेहरारू के अपने सुकुवार बनाए के रखे बा। इतना दिन से भइया कहियो तोर कपड़ा लत्ता धोइबे नाय किहिस। अब आज मेहरारू के बैठ के कपड़ा कचारत बा। जब ओका हम कुछ बोले चाहे तो हमसे देवरानी जेठानी के नाई लड़े लाग। बिट्टी, हम्मे तो लागत बा कि तई झगड़ा लगावत है। पतोहिया आपन कपड़वा अपने धोवत है रोज। का करे हमरे बेटउआ से धोआवे जाई? जानत हई तै हमरे बतिया के विश्वासे नाय करबे। ना हमरे बतिया के विश्वास होए तो जाए के घरा में देख ले। मोटकी, तोर पतोहिया अपना पसरी बा, भइया से कुल कमवा करवावत बा। देख बिट्टी, अगर तोर बतिया सच निकरी ना, तो अब्बे हम ओका जाए के लतियाइत है। अटीदार पटीदार देखिए तो काव कहिए, बेटवा मेहर बसुआ बना बा। खाली अटीदार पटीदार काहे, आवत जात सबे केहू देखिहैं, तोर काव इज्जतिया रह जाई। हम तो ना होई दुई चार दिन रह के चली जाइब अपने ससुररिया, यहाँ रहे के बाय तोका। केकर केकर मुँहा तय रोकबे? दुई चार दिन कहत कहत एक महीना बीत गए, कहिया जइबे अपने ससुररिया? ई का लइके आए है? काढ़ा लइके आए है, एका पी लेबू ना तुहे आराम मिल जाई। हाँ? नाही नाही, एका हम नाय पियब, बहुत कड़वी लागत है। अरे नकिया वकिया दबाए के कैसो पी लो, तब न तुहे आराम होई। कहो तो हम तुहे अपने हथवा से पियाए देई। नाही, हम नाय पियब। अरे पी लेव, हम तुहे पियाए देत हई। अरे बाप रे बाप, मेहरारू के लाए के अपने हाथे से चाह पियाए जात बा। कहे होते तो हमही बनाए के लाए के दे गए होइत। मेहर बसुआ बना है दहिजरू के नाती, अपने मेहरारू के चाह लाए के बनाए के पियाए जात बा। घटका लाग रहा होई वही चहिया के बिना। तू पीतिउ काहे नाही? काहे लइके बैठी हयू? जे जउन बोलत बा बोलइ देव। तबेतिया तोहार केतनी खराब बा उ तो हम ना जानत हई। एका झट से पी लेव, कहबू तो और लाए के तुहे दे जाइब। देखत है माई, देखत है, तोसे तो हम अगवे कहे रहे, जेतना परेम से चहिया भइया अपने मेहरारू के पियावत बा, ओतना परेम से चहिया कहियो तहूँ के पियाए बा? एक गिलास पनियो नाय पियाए बा, चहिया पियावे के तो दूर रहे। चहिया नाय पियावत हई, काढ़ा पियावत हई, कहो तो तहूँ के लाए के पियाए देई। का भय बा ओका जौन काढ़ा लाए के पियावत है? बताए देहो का भय बा हमरे। हमरे कहे से तो तोहरे माई बहिन के विश्वास होई नाही। एसे अच्छा तू ही बताए देउ कि हमरे का भय बा। माई, ओकरे ना बुखार भय बा। बुखार नाय, घटका लाग बा। अब्बे परलोक सिधारे वाली हईन। तै तो बहिनिया बिचवा में बोला ना कर। आए तो है एतना दिन से अपने नैहरवा, एको रोटिया पोए के खियाए नाय। कहिया जइबे अपने ससुररिया? काहे जाई तोर बहिनिया? बहिनिया के खियावत भारी लागत बा का? बहिनिया के घर दुआर नाय है, जौन ओका भगावे भगावे लाग है? माई चाही त एहमे हम हिस्सा बंटवाए सकित है। तोहरे माई बहिन के बतिया सुन के तो हमार मुड़वा अउरो पिराए लाग। अरे का करत है माई, तनी चुप रहो ना। तोन्हन के बतिया सुन के हमरे मेहररुआ के मुड़वा पिराए लाग। तौ दबाए देते ना ओकर मुड़वा। गोड़वो दबाए दिहे तेलवा लगाए के। जब मेहरारू के साड़ी साया ब्लाउज धोए सकत है, तो गोड़ मुड़ दबावे में का लागत है? एहमे कौन दिक्कत वाली बतिया है? अब्बे दबाए देत है मुड़वा। देखे माई, तोसे तो हम अगवे कहे रहे, तहीं हमरे बतिया के विश्वास नाय करत रहे, कहत रहे हमार बेटवा ऐसन होई नाय सकता है। हम तो कहत है ना कि एक ठू तू गाड़ी बुक कइ देव, ओही में तोहार बहिनिया बैठ के चली जातीन अपने ससुररिया। गाड़ी नाही, कहा तो एम्बुलेंस बुक कराए देई, लइ जाए के हॉस्पिटलवा में तुहें एडमिट कराए आवे, जौन बीमारी के बहाना बनाए के पड़ी है उ। तू हमरे बहिनिया के बतिया के ध्यान ना देव। काढ़ा बनाए के तुहें दिहे है, ओका जल्दी से पी लेव। गोबर घोर के पियाए दे भौजी के, तबियतिया जल्दी ठीक हो जाई। गोबर घोर के पियाए से तबियतिया ना ठीक होई। लइ जाए के एका चाट, चाउमीन, फुल्की खियाए आओ, तो तबियतिया जल्दी ठीक होइ जाई। खाए के मना कहत बा का तोहार? यही मंगवाए देई? मंगवाए दे, मंगवाए दे, वही बिना एकर तबियतिया खराबे बा। बीमार हईन, तबो उनके चाट, चाउमीन, फुल्की खाए के मना कहत बा। माई बहिनिया से कह दे, जब तक खड़ी होई के यहाँ बकवास करत बा, काहे न अपने भौजैया के तब तक गोड़वे दबाए देत है। बहिनिया तोर नौकर है? तब का करे तोका बोलाए के लइके आए बा इहाँ? मेहरारू के हमरे तबियतिया खराब बा, हम ओकर मूड़ गोड़ दबाइब। बिहान के हम बीमार पड़िब, उ हमार मूड़ गोड़ दबाई। एहमे दिक्कत वाली कौन बतिया होइ गए, जौन तोका लइके आए बा इहाँ देखावे? मेहरारू हमरे दुख सुख में कामे आई, हम ओकरे दुख सुख में कामे आइब। लाए के तेलवा ओकरे गोड़वा में लगाए दे। आओ चल रे माई, का खड़ी होई के इहाँ देखत है? तै चल बिट्टी, हम आवत हई। अपने मेहरिया के गुलमिया कइ दे, ओकरे बाद अपने मेहरिया से कह दिहे जाए के खनवा बनाए दे। बड़ी कस के लाग बा हमरे भूख। खाना पीना कब के न बन गए, कौने चक्कर में है तैं? के बनाइस खनवा? तोर मेहरिया तो इहाँ बैठी बा। माई, खनवा हम बनाए है, मोबाइलिया में देख देख के। बाप रे बाप, तनी से हमार मनसेधू अपने मेहरारू के सेवा का कइ दीन कि सब केहू देख के जर भुन गईन। इहे कुल कमवा अगर बूढ़ा के दमाद करे, तब तो कहिए हमार दमाद बहुत लायकदार मिला बा, बिटिया के हमरे बहुत मानत है। और अगर बेटवा अपने मेहरारू के माने, तो उ मेहर बसुआ होइ गए। बिटियवा के दाई तो नाय कहतिन कि दमाद मेहर बसुआ मिला बा, हरदम चूल्ही में ओलिया के खाना बनवत है। उ कुल बूढ़ा के नीक लागी, अब बेटवा करे तो खराब लागी। पता नाही कहिया हमार ननदिया अपने ससुररिया जाई। आए के महीना भर से खूंटा गाड़ के बैठी बा यहीं। इहे तो हमार सवत बन के बैठी बा इहाँ। भाई भौजाई के सुख ही देख नाय पौते। तै तो वैसन मुँह लटका के आवत है माई, जैसे लागत बा भौजी के बदले तहीं बीमार पड़ गए। अपने अखिया से देख लिहे कि तोर बिटिवा सही कहत रही ना गलत कहत रही। तै सोचे तोर बिटिवा झगड़ा लगावत बा, यही मारे तै हमार बतिया नाय माने। लेकिन जब तै अपने अखिया से देखे तो भले तोरे विश्वास पड़ा। गुस्सा तो हमरे एतना लागत बा बिट्टी कि मना कहत बा झोंटवा पकड़ के ओकर नोच नाई, लेकिन का करी, बेटउए हमार ना ठीक बा। मेहररुआ के लगा बैठ के ओकर गण गुलामी करत बा, मूड़ दबावत बा, गोड़ दबावत बा, काढ़ा लेके आए के पियावत बा। कराए ले जेतना आपन ओकर मना कहा सेवा करावे के, जौन सेवा माई के करे के चाही, तौन सेवा हमार बेटवा अपने मेहररुआ के करत बा। हम तो कहत हई ना बिट्टी, कुल बर्तनवा जूठ कई के धई दे, जौन फर्च बर्तनवा बाय ना, ओहू के जूठ कई के धई दे। ओसे का होई? ओसे ई होई कि जब ढेर के बर्तनवा माजे के पड़ी, पसीनवा जब देहिया से टपकी त बिमरिया ओकर कुल अपने आप ठीक होइ जाई। माई, बतिया तो तै सही कहाथे, कुल बर्तनवा जाए के जूठ कइ के छितराए के धइ देब। बहुत सेवा आपन कराए लीन हमरे भइया से, अब तनी घरो के सेवा करें तब ना मजा आई। चर्बिया उनके कुल झर जाई, जौन बैठ बैठ के खाए के मोटान हईन। इतना बड़का मेहर बसुआ माई, हम तो कहीं देखबे नाहीं किए। मेहरारू के केहू इतना मानत है, जितना हमार भइया अपने मेहररुआ के मानत बा। अपने हाथे काढ़ा बनवत बा, ओका लइ जाए के पियावत बा, ओकर गोड़ मूड़ करत बा। ई कुल देखे में अच्छा लागी? तोका अच्छा लागत है देखे में, काहे कि तोर बेटवा पतोह जौन है, लेकिन वही दरी पे हम्मे देखे में ना अच्छा लागत बा। भाई मेहरी के गुलामी करे, बहिन के देखे में अच्छा लागी? यही मारे न तोका कहत हई कि जाए के कुल बर्तनवा जूठ कइ के छितराए के चली आओ। बैठ के मजिहे मोटका माई, जब चुतरे के नीचे से पसीनवा बही तब वही लागे समझ में आई। जा, जाए के जल्दी से कुल बर्तनवा जूठ कइ के छितराए के चली आओ। मारे बा बेटवा के हमरे मेहर बसुआ बनाए के धइ दिए बा। माई बहिन के कौनो बतिया सुनबे नाय करते। पता नाय पतोहिया कौन ऐसन जड़ी बूटी घोर के ओका पियाई दिए बा। बताओ मेहरारू के, हमरे तबियतिया तनी काव खराब होइ गए कि माई बहिन एक होइ गइन। अपना तो एक्को कमवा केहू जनी करवावत ना हइन, और जब हम करत है सबके भारी लागत बा। मेहरारू के लुगरिया हम धोए दिए तो का ओसे मेहर बसुआ होइ गए कि खनवा बनावे से मेहर बसुआ होइ गए? जब तक हमार मेहररुआ ठीक ना होई तब तक ओसे एक्को कमवा ना हम करवाइब। जेका जौन सोचे के होए वही सोचा करे। बर्तन कुर्तन कुल हम माज देइब, लेकिन कैसे इतना बर्तनवा जूठ होइ गए? ई तो लागत बा जैसे फर्श बर्तनवा रहा, ला के नलक लगा धइ दिया गए। चलो ठीक बा, यहू के हम माज देत हई। बनवारी भइया, ई हम का देखत हई, तू बैठ के बर्तनवा माजत हयो? तब एक काम कर, आए के तहीं बर्तनवा माज दे। का करे के हम बर्तनवा माजे जाई? वैसे कहाँ गइन भौजी? ओकर तबियतिया बाय खराब। धर तरी की, तबियतिया खराब बा, एकरे माने तू ही बैठ के बर्तनवा मजबो? कहत तो हई कि तै हमरे बदले बर्तनवा माज दे। ससुर के नाती, चला जाए यहाँ सीधे से, आए यहाँ मजा लेवे। बतिया के हमरे बुरा ना माने, लेकिन यही के कहथिन मेहर बसुआ। मार देबै अब्बे खींच के, तो वही लागे समझ में आई। जेका देखो उहे चला आवत बा हम्मे बोले। अपना घरा में काव काव करत हुइये का हम देखे जात हई? मेहरारू के हमरे तबियतिया खराब बा, ओका केहू नाय देखत बा। कमवा करत सब केहू देखत बा। अरे तै काहे बर्तनवा माजत है रे बनवारी? तबे तो रान परोसी आके हमरे ऊपरा हंसते हईन। का रे दहिजरा के पुतवा, रान परोसी के सामने हमार नकिया कटवाए के छोड़बे? के कहिस तोका बर्तनवा माजे के? तब और के करी माई, तहीं बताओ। मेहररुआ के तबियतिया इतनी खराब बा, ओसे हम कमवा करवाइब? तबियतिया ओकर ठीक होइ जाई तो खुदे कमवा करे लागी। आए तो बाय बहिनिया इतना दिन से, एको कमवा करवावत है? यही से हमही कुल कमवा कइन आवत हई। तोका कुछ नाय करे के बा, तै उठ यहाँ से। गउँवा में केतनी हमार हँसी के हसारत होत बा, तै जानत है? तब के करी कुल कमवा? हम बिटियवा से कहि के करवाए देत हई, लेकिन आज के बाद तै कउनो कमवा घरा के नाय करबे। केतनी बदनामी हमार होत बा, उ तो हमही जानत हई। ठीक बा, हम कउनो कमवा नाय करीब। बहिनिया से बोल आए के करे, ओकरे भौजैया के तबीयत खराब बा, बहिनिया है कि कउनो कमवा करवइबे नाय करते। ले बर्तनवा हम छोड़ देत हई, बहिनिया से कहो आए के माजे। ए बिट्टी, बिट्टी रे। का भे माई? बर्तनवा माजत माजत भौजी के पसीना छूट गए, और बर्तनवा जूठ कइ के लाग धइ देई। बिट्टी, बर्तनवा तोर भौजैया नाय माजत रही, तोर भैवा बैठ के माजत रहा। तनी बिट्टी बर्तनवा तै माज दे, नाही तो बहुत बदनामी होई हमरे लोग के। पतोहिया के साथे जिदबाजी करब हमरे लोग के भारी पड़ गए। सोचे रे बर्तनवा कुल जूठ कइ के धइ देबे तो पतोहिया आए के माजी। के कहे पतोहिया के माजे के? यहाँ तो तोर भैवे माजे बैठ गए। हम बर्तनवा माजे वाली नाय हई। तै कहे रे बर्तनवा जूठ कइ के रखे के, हम रख दिए, अब तै बैठ के माज।